का भो? बुखार भव का? नाही, बुखार नाही भवा बा। का भा, किसन ऐसे बैठी हो तू? का भा, तू नाही जानता का भा? देखत ह, चारे पाँच दिन राखी रहि गवा बा। पिछली दाई हम अपने भाइन का राखी नाही बांध पाई, ऊ साल ना बांध पउबई का? अरे, इतना उथा जिन करा जानू, थोड़ा सा मन के शांति रखा, धैर्य रखा। कितना धैर्य रखी आखिर, तोहिन बतावा। टाइम I जाए तो आइ जइहीं उनहू सब जानू। सही है, तू कितना दिन से कहत ह, "सब्र करा, सब्र करा, कुल सही होइ जाए समय के साथ", लेकिन कहाँ सही होता, कुल बदलते ही जाता, बिगड़ते ही जाता। देखा, हम बताई तुहें, सब खून के रिश्ता है जानू, आज नाहीं त काल बहनी की याद आए त भाग गई। जब भौजइये आवे देही तब ना। आवे देही, भौजइये ना रोक सकती जानू, खून के रिश्ता केहू के रोके से न रुके। और हम तू अगर न मिला होइत, न भाग के शादी करे होइत, तो हम तू कभो न मिल पाइत। हाँ, उ तो है। ये भी देखा, तोसे शादी के कभो हम रिग्रेट नाहीं करे कि हाँ, पहले सब हमें बहुत कहत रहा, "उनसे शादी कर लेबू त ऐसे होए, वैसे होए, पछताबू, रोबू", लेकिन तू ऐसन कभो हमें महसूस नाहीं होए दी है। अब तोहइन बतावा, अगर आज हमार बियाह माई बाप करे होतेन, अब हम ना खुश होइत तब? तोसे शादी के हम कौन गलती आखिर कइ देहे? उनहु सबे हमें बिदा जीवन साथी चुनतेन। का हमें ना अधिकार बा, हम आपन जीवन साथी खुद चुनी? काहे ना अधिकार बा? सबके बा अधिकार। और रही बात कि केहू के नसीब ना लिखे, जानू। और फुआ के लड़कियन से बात करत हू ना, उन्हन भाई हैं, तो उन्हें बुलाए राखी बांधू। तोहउ गजब बात कह दिए, बुआ के लड़किया और अपने भाई में फर्क नाहीं बाटे? फर्क तो बा, लेकिन का करबू, अब समय ना सही बात, का कही जाए, बतावा। देखो, उनकर सबके याद हमें कबो नाहीं आवते, लेकिन राखी में इतना उदास ना। अब बात कइले और देखा, बुलावा उन्हें कि अगर आ जाए तो उन्हें बांध दू राखी उखी। कहा हम सर सामान ले आई राखी के। हम अपने भाइन के बनबई। अरे, इतना जिद ना कही जात। तो चला ना, हम का कहत ही, तोहउ जिद्दियान ह, कहता ना जाबई हम। तो चला ना, तोहइन हमका लियाई के, बहुत होए माई बाप का करी, केहू लात मार के भगाई थोड़ी न दे। हमही सब चली चला भाई के लगे, माफी मांग लेब कि भैया हमसे गलती होइ गवा, जौन भी करे, अब तो बियाह तोसे कइ ले है, का कुछ कही थोड़ी देही। यहू सही कहा था, काफी दिन होइ गया हमें सब गए। अगर आज हम सब थोड़ा सा मिलत जुलत होइत उनसे, तो शायद ये रिश्ता ठीक भी होइ सकत रहा। तो लेकिन तू तो चलबा ना, कसम खाए है। तो का करी बतावा, वही समय ऐसा सिचुएशन I गया कि कसम खाए ले। अब हमहू के तकलीफ बा ना वही चीजिया के। तू हमार दर्द ना समझ सकता, छोड़ा। यह बात के समझबू ना, मुंह फुला के चली जाबू। भाभी। अरे ननद रानी, तू कब आऊ है? नमस्ते। खुश रहा। आधा एक घंटा भवा आए, हम कहे चली भाभी से मिल ले, अब इतना दिन बाद आई है। सही करू, चली आऊ, भल भइन से तू रान परोस के ननद हऊ, अब हमरे नाई ननद हईन त तोहू त नंदई भऊ न। हाँ। और ई कहत ही दीदी, अब आइन गई हऊ न त अपने भैया के राखी बांधिन के जाऊ। हाँ, त रखी त बनबई करबई ने, कितना नाई पैसा मिले। और का न काहे न मिले, पैसा के साथ साथ साड़ी मिले। हाँ। पदा थोड़ी कतऊ जाए। हाँ। ई कहत रहे दीदी, ससुरे में ठीक हऊ न तू? हाँ, हम तो सही है। तू ना जाबू भाभी अपने भैया के राखी बांधे? का भवा? नाही, कुछ नाही भवा। जाती, भैया त हमार कहते ही रहन आवा, लेकिन अब परदेस चला गए हन त कहाँ से आई? हमें से जिन छुपावा भाभी, हम जानी थी। तू झूठ ना बोल पाऊ, तू तबो बोलत हू। अरे सही बतावत है, यही बात बा। अब हन नाही त केका बान्हे जाई? अब तू भाग के आई हू, कैसे जाबू घरे राखी बान्हे? काहे छुपावत हो जब जानत हई हम? वैसे जेकर भाई भौजाई हन, कहाँ जुड़वाई देते हैं? 2000 साड़ी ले है, लड़कियन बच्चन कपड़ा ले है, गाड़ी घोड़ा करे है, आए गे भौजाई एक गिलास पानियो नाई पूछिन ही। कवन इज्जत करत हन भाई? वही 500 रुपये दे दे, वही बहुत बा। हाँ, उ तो बटबे किया, लेकिन देखा दीदी, पैसे कुल नाई होतइ, एक भाई बहन का रिश्ता होत है, उ सब नाई समझ सकतइ ने। भैया तुम्हार नाई समझतइ। हमें अपने भैया से कुछ उम्मीद नाई रहा, तू हमें ही देबई करा, लेकिन कम से कम बात व्यवहार तो बनाए होता। लेकिन गलती तोहरो रहन भाभी अम्मन। दीदी, एमे कौन गलती रहा बतावा? प्यार ठुकराई दे तो धोखेबाज कहते हैं, परिवार ठुकराई दे तो आज परिवार लगे नाई बा। लड़की के कहाँ बतावा इज्जत बा? अब उनसे शादी न करती तो कहते हैं धोखेबाज निकल गई। अब कहते ही रहन जब मना करे रहे, इज्जत पे बात आई रहा। और वैसे भी हमार पति ऐसन है, तू तो जनबे कर तू अपने भैया के कितना अच्छा है नो। जब हम सब पर साथ निभावे वाला मिला बा त कहा ही है। फिलहाल त्योहार हवे, यही वजह से याद आई गया, बाकी कबहूँ वो केहू कमी नाई महसूस होई देतेन। हाँ तो चला ठीक बा, चलत है अब। ठीक बा, आवा चला पानी उनी पी ले तब जाऊ, आवा। माई, यहाँ आओ। का हो भैया? का बताई रे माई, आज मन बहुत उदास बा, कुछ अच्छा नाहीं लागत, खाना पीना खाए के मन नाहीं करत। केथा बाय? बस ऐसे ही आज बिट्टी की याद आवत माई। बिट्टी की याद आवत है ये? भाग पराई के गई बाटे, बिट्टी की याद आवत तो है, हाँ? बिट्टी की याद आवत है, जवैया है का बिट्टी की? खबरदार से गया है। अरे माई, बहिन है आपन, केतना होई गलती कई गई। तोहरे कोखी में जन्म लेहे, उहो हमहू लेहे, मोह बाटे ओसे। मोह बा, मोह रहत के सब भाग गई। देश दुनिया ताना नाई मारत है। बिट्टी के बड़ा मोह धरा बन है। अरे तू महतारी हऊ ओकर, काहे ऐसन कहत हऊ? तोहका मोह नाई बाटे, तोहार बिटिया नाई रही हऊ? अब बिटिया तो रही थी, जब भाग गई तब कवन बिटिया बा हमार? घर से जाए थे, देखा था मार सब यही मिलत है, कहत है तोहार बिटिया बा, भाग गई, पराई गई। ताना मेहनत हम सहत है, बिटिया बा सहत है। हे माई, दुनिया के लइके जिन चला, दुनिया का कहत, का सुनत, ऐसे मतलब जिन रखा। तोहार बिटिया रही, वो हमार बहिन रही, चली गई। आज इतना ओकर याद आवत बेचारी की, जब तब तो सरवाई होत है कि याद आवत है। गाँव जैसे नाक निकुआ कटवाए ले, भाग गए। ए, जौन हमरे आटा जुगात करता तू बियाह शादी, ठाट से अपन जाते जहाँ रहत। शादी बियाह तो करबे करीत माई, जाए दे, भूला हमार मन करता है चला जाए ओकरे हियाँ आज हम। नाई, नाई जाए के बा, कोनो जरूरत नाई है, जे गा त गए। अरे माई समझा हमार करा। रही हम संतोष कैली है, अब तोसे ना संतोष होता है। बहिनियो याद करत होए, उहो सोचत होए कि भैया हमार आज अइहीं, काल अइहीं, इहे सोच के बेचारी उहो दिन काटत होए। माई केतनो गलती केहे जवन है, उ तोर बिटिया है, हमार बहिन है, हम ओकरे यहाँ जाए चाहत है। अच्छा ई बताओ, अगर हम सब शादी बियाह केहे होइत, कतौ इएला पिएला मिल जात, या ओकर घर परिवार न सही रहते, तो बताओ, बियाह शादी कौन काम के रहा? अउ आज जहाँ गई बाटे, गलती त केहेस माई, गलती त बहुत बड़ी केहेस, लेकिन जहाँ गई बाटे, उ बहुत संतुष्ट और बहुत खुश बाटे। जहाँ गई, वहाँ बहुत बड़वारे घरे गई बा। नाय बड़वार बा, लेकिन कम से कम ओकर जरूरत पूरी करते हैं। तोहे फोन करके बतावत है का? खात है कि उपवास करत है? हाल खबर लिहा जात माई, लिहा हमार जात बहिन है। है, हम हाल खबर जे तोहार इज्जत राखत, ओकर हाल खबर ले जात है। माई जाए जे बेइज्जत कई के भाग गए, नाक नुकुरा कटवाए के गाँव देश त हमें ताना मार जेहरे जात है, "हे बनी तोहार बिटिया, हे बनी तोहार बिटिया।" का कही हम अपन मुँह नोचवाई? आखिर कुल गत त कई लेत गए हम सब ना, मारे उहू के मारे इतना मारत गए, अउ बहनोइयो के मारे इतना, लेकिन बेचारी तबो बुरा नाई मानिस। बुरा नाई मानिस। आज भी हमरे तोहरे सबके याद में बेचारी तड़पत है। माई देख, साल भर के त्योहार है, 2 दिन बाद हम चाहत ही पहले वहीं चला जाई। नहीं जाए कि नहीं? माई समझा कर। नहीं, हमरे चीज से उतर जात है ना, तो ओके फिर हम जहिया आँखी ना देखी। माई समझा करते। हम समझबन करब। हमके जाए दे, उ बहिन है हमार, हम बहुत परेशान है ओका बिन। परेशान है। हाँ, बात हमार मान माई ते। तू ओके बाय परेशान है, तोहे बाय इतना परेशान बा, कबो फोन कर बुलाएस का, पूछेस का? परेशान बा, उ डर के मारी फोन नाई करत बा। ये अम्मा, चला खाना खाई ले आवा। जात हई हम खाना खाए। जा, फूला है गोबर अउर रखिया। बहनिया के याद आवत, बहनोइया के याद आवत, जा। फूला है, जा। का बताई, जाब जरूर हम। का बताई, माई तैयारे ना आइब, लेकिन हम जाब जरूर, हम बहुत परेशान हैं। ए, सुनत है? आई सुनिए, आओ। का हवे चौकन्या, त बहिर नाई है तोरी, नहीं बोला का भा? कम बोला कर, जा जूता लिया, हम तक तो तैयार ही हम। पहले चला खाना निकरे खाई, तब जाया बाद में जहाँ जाए के होए। खाना वाना खाए के हमार मन नाई करत है, हम बहुत परेशान है। ते जा जूता लेके आओ जल्दी से, और हम जाब। कहाँ जाबे बतावा? जा बिट्टी खिए। हाँ, बिट्टी खिया जाई, भाग के शादी कैले तब ना आए। ई मारा गरियाया कुल किया, का त हम वो नहीं से शादी करब? गौवा देसो का कहे, सब ताना मार देस ना, हमरो नुकुरा कट गई, तोरो नुकुरा कट गया। अरे नुकुरा नाक कटई जौन है, हमार बहिन है, हम जाब जरूर। अब ते ज्यादा बकवास जिन कर, ए गाँव देश में बहुत सबके बहिन बिटिया भागी हैं, का आवत जात ना आई हैं रे? हैं, हमार बहिन रही, बताओ, जौन हम इतना उसे प्यार करत रहे। बड़ा प्यार करत रहा, ये सोचे होतिन त का करी, भाग गई। ते बिना मतलब बोलत, देख, हमार बहिन भाई के मैटर है, ते हमें बीच में जिन पड़, जितना तोसे कही उतना ही ते कर। ते जा, जूता लेके आओ, बिना हम जाब त जाब जवन। नाहीं जाए के बा है उनकरे खियाँ। तोर दिमाग सही बन जाए, हैं? करे? अब हाँ नैहरे का चले कि तार छितराई जाए। तब त ना जाता। माँ का मीठा ले चला, कहीं पैसा नाहीं हमरे लगे। अब बात जिन बोला कर, तोर दिमाग कम काम करत है, समझे? पगलेट कजनी के यहाँ के। जितना कही उतने करा करते जा, हम बहुत डिस्टर्ब है भाई, हम बहुत परेशान है। हाँ, हम तो है पागल देखाता ही, तू सरे कहा का? का कही तो? अब अम्मा के बोलाउब ना, सही होइ जाब। बड़ा कूदा है बहिनी खियाँ जाए बदे। का अम्मा के बोलबे रे? जितना कही उतने करा कर। जाब, हमार बहिन आए, हम जाब चाहे जैसे। हाँ। हम बहुत परेशान है। राखी बांधे हम आवे जाबे, पैसा न देबा का? फ्री में जाना चलाऊ बा लइके। तोसे मतलब ना आइबे। हम पैसे देई चाहे वैसे राखी बनाए, तोसे मतलब ना आइबे। हे अम्मा, हियाँ आवता। हाँ, अब अम्मा से खुनवाओ तो का। ए जाता है अपने बहिनी खियाँ राखी बनवावे। का कूदा है तेरे? हाँ? अरे माई, तई समझते ना है, जो ना है। करे बहिन है वो हमार, तोर बिटिया है, तोरे मुँह बहिन त रही, मोछ उपाड़ के लेके गई हाथे में। हाँ? मोछ उपाड़। तोहे शर्म ना लागत रहे, उ जाए गए बकवास ना थे बताए, जात है, जात है, बहिनी खियाँ जात है। बड़ा कूदा है बहिनी खियाँ जाए बदे, बा खुश हो जाए। बहिन जोगवता है तू, हाँ। भाई ना जोगाए। हाँ? चुप रहो। तोहर इज्जत ना राखे कि हमरे भैया के बदनामी होए, बेइज्जती होए। अच्छा, ई बताओ। हाँ, का बताई? ई गाँव देश में ढेर जने के बहिन बिटिये भागी हिन, आवत जात हैं सब ना। तो आवत जात हैं तो रख लेन ना। तो का भवा, आवत जात है तो हुआ है? आए। आए। आए, आए। जाए कौन लगा कि जाबा, वहाँ मोफी जाबा, जाबा, गाँव देश जुट जाए, देखा है आज भैया बा, एकर भैया बा आए बा, नोची नहीं हुई। के नोचे, पागल ही है का? हाँ। और जाई ही, वे खर्रैये लड्डू दे दे, हुए खाए पानी पी के चला आए ही, बस। का या हुआ बोलत है रे? का जानी? ये का कब खाए है, बक बिना मतलब बोलत है, पागल। ओकरे पानी दाना आटे कि नहीं आटे, पूछे कि नहीं, कूदा है, रोज कपड़ा उड़ा कि नहीं कूदा है, जात आई, जात आई, बिट्टी की, बिट्टी की। अम्मा सही कहत है, का नेवर लागत, गाड़ी मिर्चा लागत इनकरे, बड़ा आई हैं, बोलत हैं। भग, भग। बिना मतलब, माए, हाँ? तई समझ, वो पागल ही है, समझे? हम तोर लड़किया ही, उ तोर बिटिया है। अरे, तई त कम से कम समझ रे, उ बहिन आए, इंतजार करत होए, 2 साल होइ गवा। बताओ, 2 साल होइ गवा, राखी नाय बनवाए उसे। हे, अब का करी, 2 साल अगर बहिनी से राखी बनवाउबा ने, तो चला जा। जा राखी पाती लेके अपन बनाए के अपन चला आ, मुँह से नोचबे करी हुआँ गाँव देश के कुछ न कहीं, ते का कहते रे? जाता है बहिनी खिए ना, जा राखी बनवाए चला आए, लेकिन हमसे कोनो मतलब नाय न तोसी, बताई देता ही। अरे तोर दिमाग काम उम करत है कि नाय करे? हाँ? तई हमेशा आऊ बाऊ बोलत रहत है तई। सही त कहत ही, जा तू चाहे अपने बहिनी के लेके रहा, चाहे हमका लेके रहा। हे, तोसी मतलब नाय न हमसे। चुप रह, हम समझाते हैं ना। जा तई जूता लेके आओ। चुप रह, तई जिन बोल। जूता ना आग ले आओ, नाय जाए के बताई देता जाना। जात है, 5 किलो मीठा ले लिए, साड़ी कपड़ा ले लिए, तब जाबा के वहाँ जाबा, वहाँ बेइज्जती कुल हम व्यवस्था के है, माई हमार बहिन आए, पहली बार जात है। देखा आवे बे, कहे त लिया जिन आए, यहाँ गाँव बटोरे बदे। जाने? चल ठीक, जाए हाँ। जाए तो। लिया, हाँ, जा लिया का आया होया जी। नहीं, आउबा ना, तो है कि तोरा भाई के। बहिन आए माई, उसे मिले जात है सिर्फ। का रे? ए? का बा बताऊ बे? घरे कोयर डाले बिने चाची कहतइन राखी बान्हे न जाबू का? हम कहे नाई न जाबे, कहतइन कहाँ से जाबू, भाग पराई के ताई हऊ मुँह करिए कह के। चाची के लीला और अपरंपार बाटे। कौन जरूरत रही बोले की कुल? सही तो बोलत हइन, आज हम सही रही होई, तोसी कूद के बियाह न करे होई तो कुल हमार सही रहत है। भाई बाप सब सही रहत है, परिवार आवत जात, हमें नाई कमी महसूस होत का अपने परिवार का? रखिया पे दो चार दिन बा, का पता काहे न जाए वो। इतना तय उथा जिन हो, समझे? ऐसन होइ नाई सकत, हमार भाई आई जाए, हम जानता ही ने, जैसन वो सबे हन। जब अपने बहन के ऊपर दया नाई आए, इतना मारन गरियान, वही हमरे सामने तोहक पीटत रहन, हमें नाई तकलीफ होत रही का? अरे गुस्सा रहा वही समय। और देखा, तोहरे नाते तो हम अपन परिवार छोड़ चला आए है। भाई के फोन लगाई, फोन ना उठावत हमार। तो का काहे चाहता परिवार जातन लइक रहा? हम अपन पूरा घर परिवार छोड़ के आई, तो ओका बिन नाई तू अपन छोड़े, तोहे बड़ा माया आवता। माया ना, तुहूँ समझावत है कि तुहूँ छोड़े है, हमहूँ छोड़े है, तकलीफ तुहूँ बा, हमहूँ बा। तो हम तोहार तकलीफ समझब, तू हमार तकलीफ समझबू, तबे तो हम तू कायदे से रह पाइब, सुखी से रह पाइब। तू हमार तकलीफ नाई समझ सकता। सुना पहले, अगर ऐसे मनई की केहू नाई ताना मरते, मेहरारू सब मार मार के दही आवत है। ओहो, सुना पहले, अगर ऐसे करबू, तू मुँह फुलाए रहबू, तो बतावा कैसे दिन चले आ? सबेरे से तू ऐसे बैठी हो मुँह फुलाए, खाना पीना के तुम्हें चेत ना आवे, हाँ? सुनबे, हे, चल, अगर तोके ज्यादा जिद हो, चल, तोके लिया चलत है। हम न जाबै। अरे, हम न जा? न जाबै। यही बदे तो रोवत है, कहते हम न जाबै। रोवत भले हई, रोइ लेब, मर लेब, कट लेब, लेकिन जाब ना। जब धुतकार के हमार भाई हमें भगाई देस अपने घरे से, त हम काहे जाई? इतना गिरी हुई नाहीं हई। ओ नाहीं समझेन त हम का करे समझी? उनका नाहीं अपने बहिनी की याद आवता। एक दाएं कहबे जाब, एक दाएं कहबे न जाब। कितना हम घुट घुट के रही, त हमार जियरे जानतो है। ई ना बताओ तब का करी हम, बताओ? तू तो अच्छे से जानत ना, तू तो जानत ना। कहत है कि चल, जौन गाड़ी पकड़ देही, कम से कम एक दाईं में कुल खतम होइ जाए, जाने? जाबे त कम से कम देख लेबे, अपने माई के देख लेबे, भाई के देख लेबे, पर परिवार के देख लेबे। सोचा, तू हमरे खुशी बिना, तू हमरे खुशी बिना मारो खाए बिन तैयार है। काश ये हमार भाई बाप हमें बिन समझतेन। अरे पहिले चार छह झापड़ मार दे रहन, 10 झापड़, अबो मार देही, बड़ बड़वार हन। पहिले मार दे रहन, हमार कुछ नाहीं रहे, अब तू हमार पति है, तोहे केहू आँख उठा के देख ले त हमें बर्दाश्त न होए, बात खतम। कौनो जरूरत नाहीं बाटे है। जब तोहे बिन घर परिवार छोड़ के चली जाए त इहो बर्दाश्त कर लेबे, कुछ ही दिन के बात बा ना, 4 दिन के बाद बा, त्योहार बीती जाए, ओकरे बाद त केहू कुछ कहे ना ना। तू तो नाहीं कहता है ना, दुनिया के मारे ताना हमें नाहीं जाए के बा। जौने घरे में हमरे पति की इज्जत ना होए, वही घरे में रोली कदम नाहीं रह सकती, इतना जान ले। बस यही समझदारी के नाते तोहे हम भगा के लेके आए रहे, जानू। अब चुप रहा, चला, चला खाना खा, चला, आओ। चल रोज दिन चला। यहीं रहत है। चली देखी, पता करी। अरे भैया तू, हम तो कभू सोचे ना रहे भैया कि तू हमरे घरे आ जाबे। तू आ गया भैया, जान जा घरे में बहार आ गई। जितना खुशी आज हमें बा ना, उसी लाख गुना खुशी ओके होए, अगर सुन जाए कि हमार भैया आ गए हैं त। भैया का बताई तोहें, दिन रात तोहें सबके याद करके ना रोते ही रहत है उ, और ओकर रोवाई हमें देखा ना जात। और सोची थक तोहे लगे फोन लगाई, लेकिन फोन ना लगाई पाई हम, जाना हिम्मत ना करते कि फोन लगाई दे। भैया अगर आपके अबो भी नाराजगी होए, हमें चार गोजी मार लें, जाना, लेकिन ओकर दुख हमें देखा ना जा सकत। और फिलहाल चला छोड़ा, बहुत दूर से आप आए हैं, चला पानी वानी पिए, और जितना हमें खुशी बा ना, उसी लाख गुना ज़्यादा वो खुश होए भाई। चला आवा। अरे हे, सुनत है, दिन रात रोवत रहे ना, तोर भैया आइ गए हैं। पागलाई जिन करा, हम जानत ही तू हमका खुशी देखे चाहत है, लेकिन ई ना, ई कौन मजाक है? अरे मजाक ना। हमरे इमोशन के साथ तू खेलत है। अरे, अरे तोर कसम, तोर भैया आए हैं, पहले चल तो देख सही। भैया आए हैं? हाँ। भैया! खुश हो। बैठ। कैसे है? भैया, तोहे अपने बहन की याद नाहीं आई भैया? याद तो बहुत आवत है। भैया, तोहे बिन हम दिन रात रोवत रहे, कबो तू याद तक नाहीं करा अपने बहनी के। बिना याद के ही चला आए। हाँ? अरे, क्यों नाहीं सोचा, हमरे बहनी के सब कितना ताना मारत होए, का का कहत होए। हमहू सब तो बहुत ताना सुने बहन, का करी? जानत ही भैया, गलती त हम कइन दे, लेकिन छोट बहन रहे, बचपन में हम कितना चीज तोड़ देत रहे, तू ओसी लड़ जात रहा कि हमरे बहनी से टूटा बा त हम डांट दे देबै। याद कर, संदीप का ट्रैक्टर हम तोड़ दे रहे, तू कहत रहे, "कितने का बताओ, कितने का, चल हम तोका नया देवावत हई।" भैया, तब अब काहे नाहीं हमका तू माफ कइ दिया? कुल माफ बाटे बहन, रोवा जिन, तू चुप रहा। नहीं भैया, आज रोइ लेई त, रोज तो हम चार दीवाल के अंदर रोवत रहे, जेका भी न तकलीफ, कम से कम ओकरे सामने रोइ लेई त भैया, दर्द निकल जाए त भैया। बहुत सुने है। जिन रो बहन, शांत रहो। ए बेटी, आई गए ना हम। बहुत देर कइ दिए भैया आवे में। समाज दुनिया में बहुत ताना मारे। एक मिनट, तू पिछले साल काहे नहीं आया? कैसे आइत बताओ? हाँ, हम खुदे बहुत परेशान रहे। हाँ, समाज के डर से, लोक लाज से ही से नाहीं हम तोरे लगे आए। और प्रयास तो हम कई बार कहे। भैया, हमें माफ कइ दा, हमसे गलती होइ गया। एक दइया सोचे समझे चाहत रहा कि हमरे भाई के समाज में का इज्जत होए। हमरा जी के तोरे बारे में नाहीं सोचे, शादी कइले ओनसे। मानत ही भैया, बेइज्जती तो तोहार भइन होए, इतना नाम रहा, जहाँ जात रहा सब कहते ही होए, का हो तोहार बहनिया भाग गई। लेकिन भैया तब नाहीं समझ में आए, अब समझ में आवता। कौनो बात नहीं, हम सब भूल चुका ही, सब धीरे धीरे सामान्य होइ गए बा। अब ई सब सोच के फालतू परेशान मत होवा। अब एक यही बात भैया, कुल छोड़ा, माई कैसे बा भैया? माई ठीक त बा ना? ओकर तबीयत त नाहीं खराब बा? सब ठीक है। और भौजी? सब ठीक है, यही तोहरे कमी बा। हाँ? कैसे रहा इतना दिन तू है नाहीं? तोहर कलाई सून लागत रही अपने बहिनी बिदा। एक साल तू अउबे नाहीं कि हमसे राखी बनवाए, कितना इंतजार करे हम। राखी के दिन हमार जौन हालत भा रहा, हम सारा दिन घरे से निकले नाहीं रहे। तब वो तोहर ईगो हर्ट होत रहा, तू आए नाहीं पाया। तोर खोजे खबर नाहीं रही, 4 महीने पहले पता चला है कि यहीं बाटे। खोज खबर भैया करता तब ना होता ही। कैसे करी भाई, हम बहुत मजबूर रहे। कुल छोड़ा भैया, माफ कइ दे, हमसे गलती होइ गया। आज हमें समझ में आवत, हमें अपने मन का नाहीं करे चाहत रहा। यही चीज ये सुलझ के भी तो होइ सकत रहा, लेकिन तोरे सबके खिलाफ जाए के हम शादी कइले। लेकिन भैया, कसम से बतावत है, हम बहुत खुश है उनसे शादी कइ के, हमें कौनो तकलीफ नाहीं ने। चल बहन, तै खुश है, यही बात के हमके बड़ी खुशी बा, संतुष्ट हो बस, और का चाहे। हमें वो कौनो चीज का आज तक कमी नाहीं होए देन, लेकिन एक चीज के कमी हमें हमेशा खलत रही भैया, वो तोहार। चल, आज वो पूरी होगी, रोवा जिन, रोवा जिन। काहे नाहीं आवत रहा भैया तू? एक के तोरे बहिन ही रही, तू अपने बहिनों से इतना दिन दूर रहा, कैसन लागत होई? अब का बताई, कैसे तोरे बिन इतना दिन कटा है? हाँ, बताओ, ते कतौ आँखें से ओझल होइ जात रहे, तो हम परेशान होइ जात रहे। अब ते इतना दिन दूर रहे, हमार का हालत रहे, हम बताए नहीं सकत है। देख भैया, हमें माफ कइ दे, गलती होइ गया। तोर कुल गलती माफ बहन। अब ते खुश है, संतुष्ट है, हम घरे वाले के धीरे धीरे मनाए ले है, सब ठीक ठाक होइ गए हैं। अब हम तोके आज सोचत हमें समझ में आवत भैया, देख, कल का हमरो बिटिया होए, अगर वैसे अपने मन का करे, तो हम तो एक दइया मना करब ना कि बिट्टी गलत आई, सही आई। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल बहन। भैया, तब हमें नाहीं समझ में आए, नहीं तो हम ऐसन कदम ना उठाए होइत। कौनो बात ना, तू रोवा जिन, सब ठीक होइ गए बा। अब तू परेशान जिन हो, हम आई गए है ना अब, हाँ? अब तू रोवा जिन, तू रोवा जिन। और का कही, देख, हम हेरे तलाश में जौन है, हम कुछ लइ नाहीं आए। कौनो बात नहीं भैया, तू आई गया, हमरे लिए यही काफी बा। अरे, अब तै मिली है, पागल है, हम सब कुछ लियावत ही हम, हैं? रक्षाबंधन कौनो जरूरत नहीं, तू आई गया, तोहर प्यार मिल गया, हमरे लिए वही बहुत बड़ी चीज है। एक बहिन के कबहू नाहीं लालच रहत भैया कि ओकर धन दौलत मिल जाए, घर परिवार वाले पूछत रहे, शादी के बाद ओकर इज्जत मिले, बस वही बहुत बड़ी चीज होत है। कुल इज्जत, कुल एकदम सब कुछ वही सम्मान मिले। भैया, तो आज हमसे वादा कर कि कबहू ऐसे छोड़ के न जाबे, अपने बहिनी के ख्याल रखबे। पागल ही है तू। एक तो आइन तो आया जहाँ हमें खुशी मिलत है। अरे, तू हमार बहिनी हो, तू पागल भई हो, हाँ? सब कुछ धीरे धीरे अब सामान्य होइ जात। हमें सब कितना चढ़ावे बढ़ावे लाग रहा, तोर भैया तोका पूछते ही ना आए, भुलाई गवा, ई कह दे, ऊ कह दे, लेकिन हम केहू के बात ना मानत रहे। हमका इंतजार रहा और हमार सैया हमेशा उम्मीद देत रहन कि तू एक दिन जरूर अउबा, आज तू आइ गया। मजबूरी रही बहन, समझा कर, काम ही ऐसन भा रहा, तू सब यही तरीके से काम ही कई दे रहा, हम सब कैसे बतावा आई जौन है, कौन मुँह लइके आई? भैया, हमका तू माफ करा या ना करा, लेकिन उनका माफ कइ दे भैया। सब माफ, बिना माफ के हम तोहरे खिन कदम ना आई। जितना खुश रखत हैं ना हमका, कौनो ऐसन इंसान ना मिले भैया जे हमरे खुशी के इतना ख्याल रखे। दिन रात तोहे बिना रोवत रहे, कौनो और आदमी होतन गरियाए के एक पड़ाका मारू देतन, लेकिन हौसला ही देत रहन कि आज नाई त काल खून हवे तोहार आपन हन, एक ही होइहीं। यही उम्मीद के साथ हम शांत होइ जात रहे और आज तू आई गया भैया। तू खुश हो, संतुष्ट हो, यही बात हमके बड़ी खुशी बा। हमके बहुत अच्छा लगा था जौन है। भैया, हम बहुत खुश है, शब्दों से बयान नाहीं कर सकती, उ तो तू खुद ही देखबा। हमहू खुश है बहन, हमार बहन मिल गई। बतावा, इतना दिन बाद तू हमके मिलत हऊ। खैर छोड़ा, तोहे भी का खाबा तू, तोहे बदे का बनाई दे? अरे हम कुछ न खाब पागली। ई कौन बात बा, कुछ न खाबा? हमार पेट नहीं, आज हम अपने भाई के फेवरेट बनाउबे, का खाबा तू खाली ऊ बतावा। जवन जवन तोहे पसंद होए हम अपने हाथे से, वैसे भी सही सही बताया, झूठ मत बोला, सीधा तोरे शकल पे छपा बा। इतना दिन से आलू के पराठा मिस करत होबा हमरे हाथे का। भैया, भैया संभाला अपने आप के भैया। हम खियउबे आज तोहे अपने हाथे बनाई के। तै मिल गए, हमार पेट भर गया, हमार सब दुख दर्द। सुना, यहाँ आवा। का भा? कहत हई है भैया, इहन पानी वानी न पियउबा का? काहे ना पियाई पानी वानी? त एक काम करा, बजारे जा तू, सामान वामान लेके आवा, और भैया के मस्त से खातिरदारी कई जाई, इनकर फेवरेट डिश बने आज। चला, ठीक अरे, परेशान मत हो बहन। जाते लेके आवत है हम, तू सब बतलाए ले। और जाते ही जात चाची से मिल के कह दिहा, आए के मिल ले, कह जा ओकर भाई आए बे मिल ले, जौन हमेशा ताना मारत रहिन हमका, कहत रहिन तोर भाई नहीं आए, भाग के पराई के आई है, भाग के आई है तो का भवा? जेकरे संगे भाग के आई है, उही के तरे हई, तब 10 जगह मूत नाई मारत हई। ओहो, उनके छोड़ा भाई तू। पड़ोसी देखा केहू के कुछ भी कहत रहत हैं, जाना भैया, पड़ोसी के बात छोड़ा। कुल भूल जा। भैया, इनकर जितना तारीफ करा जाए, उतना कम बा। इतना सपोर्टिव है न, तोहे का बताई। हमका त कहेन, तू घरे में रह के सिलाई बुनाई अगर करे चाहत हो, उहो कइ ले। हम बाई सपोर्ट में, पढ़ाई करे चाहत हो, कइ ले। लेकिन हम अगर ई कुल करे लगबे, त इनकर ख्याल के रखे? देखा, जौन किहा धरा सब अच्छा बा, सब भूल गए हम सब। अब जीवन में हमरे बहन के हमेशा खुश रखा तू, हमार बहुत लाडली बहन। बस एक ही चीज के कमी ना पूरी कर पाए, और आज पूरी होइगी। आपका भैया। और तो कौनो चीज के उनके तकलीफ ना रही। चला, बहुत अच्छी बात बा, ऐसे हमेशा तू सब दुनो जन खुश रहा। भैया, दुनो जन एक तरफ से माफ कर दे भैया। पागल हो तू, हैं? गलती हो गया रहा। हमसे सहज तू दगाबाजी किहू, कम से कम कौनो जगह तो तू ईमानदार रहू, हैं? ये बात हमके बड़ी खुशी हो, हमार हम उनका परख ले रहे भैया, जब हमें लग गा कि इंसान हमें बिदे सही बा, तबही हम ये डिसीजन ले, नहीं तोहार बहिन ऐसे केहू के संगे ना भाग जातई। और वैसे भी भैया, अगर तू सबे देख ताक के कतौ करता, तोहार बहिन जिंदगी भर परेशान रहता, तू भैया खुश रहता? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। तब? अब तू खुश हो? बैठे रहबा हो कि जाबा? जल्दी से जा। जा, ठीक है। दूधो ले आया। ठीक बा। बहुत खुश है भैया, कौनो चीज के तकलीफ ना, कुल अच्छा बा, बस तोहरा एक के कमी रही। चलो, वो आज पूरी होइगी ना। अब इमोशनल थोड़ा सा भाई, ये सब दूर करिए जो है। अब चलो थोड़ा सा घर वर दिखा। जवन रहा बस आज ही रहा भैया, अब खत्म होइगी, अब ना होबे ऐसे कबहूँ। जितनी तकलीफ रही मिट गई। अब तुमका हो न देब हम, पागल भई हो तू। दुख समझावत नाइन, हमार दुख जात, अब आवे वाले टाइम में हम खुश ही रहबे भैया। बिल्कुल, हम तुमका आवा चला घर दिखाई, छोटा ही बा लेकिन बहुत सुंदर बा। काहे कि मैं प्यार भरब ना भैया। आवा।